हियो, कोनो काम धंधा नाहीं है? कवन काम धंधा बड़की जिज्जी? जवन रहा तवन सुबेरवा किहे हन, सुबेरे उठे हन, चौका दिहन, बर्तन माजन, खाना बनायन, सब लोगन के खिया दिया हन। अब तो 10 मिनट आराम कइ ली थे बैठ के। देखत ही बड़की जिज्जी, चार दिन से बनावे खियावे लागिन, तो कैसे बतवात हिन, जान पर हमरे खनवे नहीं बनावत रहेन। काव कैसे बतवाई थन दखिनाही, जवन किया तवन बताई थे, कहूँ कोनो झूठ बोली थन? ठीक है, ठीक है, बहुत भाषण ना दियो। लड़कवन के टिफिनिया पैक किए हियो, काव लइके पढ़े जइहें? हाँ, हाँ, सबका टिफिन पैक कइ दिया हन, आपन आपन लइके जइहें अब्बे। जात हो पढ़े, जाओ, बहुत बढ़िया ध्यान लगा के पढ़ो, हमार नाम रोशन किहो। ए अम्मा, 20 रुपया दे दियो, आज हमरे खर्चा के नाई है। अच्छा, अच्छा हमार बच्चा, काहे चिंता करत हो, हले 20 रुपया। हे अम्मा, हमें 20 रुपया दे दियो, झिनकू भैया देखो 20 रुपया लइके जात है, 20 रुपया हमें दे दियो, हमरो कुछ खाए के नाई है। अच्छा, अच्छा, हले हमार बच्चा, तू 20 रुपया ले लियो, जा बढ़िया से ध्यान लगा के पढ़ियो। हे अम्मा, हमहू 20 रुपया दे दियो, देखो भैया लोग पाया है, हमहू पैसा चाहिए। देखे दखिनाही, अरे हम जानत रहेन, ई कुलच्छिनिया इतना हिसकही ही ना, हमरे अपन लड़कवन के दियावा जाई, तो ई मंगबे करी। दे देव अम्मा, 20 रुपया ना हो तो 10 रुपया दे दियो। नाई है हमार पुतवा, हुआ तो हम तुम्हें तुरंते दे देत, हमें लगे एको रुपया नाई है, ऐसे जाओ पढ़ि आओ। नाई, नाई, हमें पैसा चाही, भैया लोग पा है, हमहू पैसा चाही। का रे, का बहुत पैसा पैसा करे हस? कमाए रखे तोहार बाप है, जाओ, एको रुपया नहीं मिली। काहे ना एको रुपया मिली? काहे भैया लोग के दिए हो? हमहू दे दे 20 रुपया। हाँ बड़की अम्मा, सलोनिया सही बात कहा थी, 20 रुपया हमहू दे दियो। ये कलुआ, चुपाने रहे, न जौन 20 रुपया दिया नहीं, वो ले लेबे। काहे ले लेबू काकी? हमन का दिए 20-20 रुपया, तो 20 रुपया ओहू दे दियो, हो जाए कुछ खाए पी ली। रहा दे सलोनिया, तोका पढ़े उढ़े कहूँ नहीं जाए के है, जा छगड़ी चरावे। काहे जा छगड़ी चरावे? हम छगड़ी उगड़ी चरावे नहीं जाबे, हम स्कूले जाबे पढ़े। जा रे दखिनहिया, जा तो, जा झोरा छोड़ के धैले घर में, अब ये दे जा छगड़ी चरावे। ला सलोनी, झोरा हमें दे, जा छगड़ी चरावे। रहा दे दखिनाही, काहे झोरवा लिया थियो? छगड़ी चरावे नाई जाए हमार बिटिया बा, जाई पढ़े। बिटिया होई के पढ़े जइहें, का करबी पढ़ाई लिखाई कहिए, पढ़ाई लिखाई कुल पैसा बर्बाद होई जाई, चली जाई दूसरे के घरे। तब का हो ललकी जिज्जी, बड़की जिज्जी सही बात कहा थे ने, पढ़ाई लिखाई कौन फायदा है बिटियन कहिए? अरे पढ़ लिख के चली जाए दूसरे घरे, अब पैबू कुछ नहीं। अब बेटउवन के दांज ना दियो, बेटउवन के हमरे पढ़ाई लिखाई थे, आगे चल के नौकरी कैली है, पैसा कमाई है, तो हमन के जीवन चली बढ़िया सही है। नाही, नाही, दखिनाही, तोहरे घर दुनिया में सोचे ना, तो बिटिया कुछ कही ना पाई है। ये ललकी, बहुत जबान ना लड़ाओ, हमसे ढेर नाही जानत है, भेज दे ओका छगड़ी चरावे जाए, अब तो जा भैंसी महिए। हे अम्मा भैया जाले पढ़े स्कूल हो, बड़की अम्मा हमसे छगड़ी चरवावेली। नाही अम्मा, सलोनी छगड़ी चरावे नाही जाई, हमन के संगरी पढ़े जाई। हाँ बड़की अम्मा, भैया सही बात कहत है, सलोनी हमन के संगरी पढ़े जाई, छगड़ी चरावे नाही जाई, पढ़ लिख ली तो वो नौकरी पाई जाई कहूँ। अरे तो का भई रे कलुआ, बड़ा समझदार बना हो, पढ़ लिख ली नौकरी पा जी तो कहूँ हमन के दी। अरे अपने शादी ब्याह करके अपने घर ही चली जाई, अपने घर वालन के दी, हमन से वसे का ले देखे। नाही, नाही अम्मा, चाहे जवन कहो, हम सलोनी छगड़ी चरावे नाही जाए देबे। हमरे दुई भाई के बीचे एक्के दू बहिन ही, वो छगड़ी चरवाइबे, हमन के संगरी पढ़े जाई। ये दखिनहिया, ऐसे नाही मनिहे न रे, दौड़ तो डंडवा लइके आओ तो, अब मारी दू दू डंडा दहिजरा पूत लोग भाग जइहे स्कूले। अब तोहरे माई दिया खड़ी होई के का करत हो? फिर से कहे परी तुहन कहिए, एक दफे कहल नाही समझ में आवत है, जा दोनों मिले छगड़ी भैंस चरावे। चलो, चलो हमार बच्चा, तोरे नसीब में पढ़ाई लिखाई नाई है, तोरे नसीब में छगड़िया चराइब है। हम चली तो भैंस लइके, और तू चलो छगड़ी लइके। हम छगड़ी बकरी चरावे नाई जाबे अम्मा, हम पढ़े जाबे। भाग तो रे दखिनहिया भाग तो, भतार काटे बिटिया पढ़े जाबियो, चुपचाप जा छगड़ी चरावे, नहीं मारब डंडो से मरी जाबी आज। रहा रे बड़की जिज्जी, मारो गरियाओ ना, हमरे जाई थे छगड़ी चरावे, भैंस चरावे। लेकिन हाँ, एक बात याद रखियो, भगवान कुल इहे देखत है, उनके किहाँ दियर रहत है, लेकिन अंधियर नाई रहत है। हाँ, हाँ, हम कुल इहे जानी थे भगवान के नानी, जाओ तोहरे अपने कामे। मारिन महतारी बिटिया बोलत बोलत हमार गटई सुखवा देन। दौड़ दखिनहिया, जा गिलास पानी लेके आ तो। सबके करमवा में राज लिखल हो बहिनी, हमरे करमवा चरवाही जी। अरे हमार अम्मा। ना रो, ना रो हमार पुतवा, हमरे जीते जी तुहें छगड़ी ना चरावे परी। हम जाए तो तोहार बस्ता लेके आइबे, आ तू जाओ स्कूले। का कहत ही अम्मा, हम पढ़े चली जाबे, तो हमार छगड़िया के चराई? तू ओकर चिंता ना करो बच्चा, जैसे हम भैंसिया चराई थे, वैसे छगड़ियो संगरी संगरी चरा लेवा करबे। जाए तो बस्ता लेके आइबे, आ तू जा स्कूले। नाही अम्मा, हम तुहे ना जाए देबे। बड़की अम्मा जान पइहैं तो तुहे बहुत गरियइहैं, मरिहैं। नाही, नाही, केहू नहीं जान पाई। हम जाए तो तोहार बस्ता लेके अइबे। अब ढेर टाइम नाही है, तू जा स्कूले, सब लोग पहुँच गए होइहैं। अच्छा ठीक है अम्मा, हम भैंसिया देखी थन, नहीं मनबी तो जा बस्ता हमार लिहे आओ। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले। ले बिटिया, बस्ता अपन ले लियो और जा स्कूले, बढ़िया से मन लगा के पढ़ो। हाँ, हाँ अम्मा, बहुत बढ़िया से पढ़ाई करबे, तू अपन ध्यान रखियो, इतना अच्छे से पढ़ाई करबे ना कि एक दिन सब लोग हमरे पे नाज करिहैं। भगवान करे ऐसे हुए हमार बिटिया, सबके बोलब बंद हो जाए। जाओ, हमार आशीर्वाद हमेशा तोहरे साथ है। अरे मोरी माई रे माई, ई सलोनिया का पहिरे ही कुल है? का रे कलुआ, ई सलोनिया कुल का पहिरे है रे? मुड़वा का लगा है, गटइया में का पहिरे ही? अरे ना जानत ही बड़की अम्मा, सलोनी हमार ना स्कूलिया में फर्स्ट डिवीजन पास भई, एक नाते मास्टर जी ओका ताज और मेडल दिहिन ही। अरे काव कहत है रे कलुआ, कैसे फर्स्ट डिवीजन पास भई? ई तो छगड़ी चरावे जात रही, आ तुहन का मेडल कहाँ गए? अरे बड़की अम्मा, ना जानत हियो, हमन के कुछ नहीं मिला है, हमरे दुनो जने फेल होई गवा है। दहिजरू पूत लोग, तोहरे कौन पढ़ाई पढ़े जात रहे हो? 20-20 रुपये रोज लेके जात रहे हो, कैसे फेल होई गए हो? का भा बड़की जिज्जी, के फेल होई गया है? देखती हूँ नहीं, तोहार पूत हमार पूत, दुनो जने फेल होई गए हैं। तोने फंसाई देखो, कैसे दाँत चियारत है। का रे कलुआ, तोर बड़की अम्मा का कहत हिन? सही बतिया हो, तोरे फेल होई गया हो? हाँ चाची, सही बात हुआ है, हमरे दुनो जने फेल होई गवा है, खाली सलोनी फर्स्ट डिवीजन पास भई हिन। का रे, तो कैसे फर्स्ट डिवीजन पास होई गए? तोका हम रोज छगड़ी चरावे खातिर भेजत रहेन, तो कैसे फर्स्ट डिवीजन पास होई गए? तुहे याद है कि नाई है बड़की अम्मा, हमार अम्मा का कहे रहेन, भगवान के यहाँ देर है बाकी अंधेर नाई है। हम घर से भले छगड़ी लेके जात रहेन, बाकी हम चली जात रहेन पढ़े। हमार अम्मा भैंसियो चरावत रहेन, छगड़ियो चरावत रहेन, दोनों कमवा कइ लियत रहेन, तब वही नतीजा हो। देखो आज हम फर्स्ट डिवीजन पास होई गए हैं। का रे ललकी, बहुत बढ़िया खेला रचे हस, अपने बिटिया के फर्स्ट डिवीजन पास करवाए दिए नहीं, हमरे बेटउवा फेल होई गए दोनों मिला। तब का करबी बड़की जिज्जी, बिटिया बेटवा में भेदभाव तू ही किहे रही हो। हम कैसे दुख सुख सही के छगड़ी भैंस संगरी संगरी चराई कहिए, अपने बिटिया के यहाँ तुहन का चोरी चोरी भेज दिए रहन स्कूले। देखो फर्स्ट डिवीजन पास होई के आए हमार बच्चा आज। ठीक है, ठीक है, बहुत बढ़िया काम किए ही हो। आओ दे कलुआ के पापा कहिए, तुहे हम बाँट के गट्टे न करवा दें तो देखो। हाँ रे दखिनाही, सही बात कहे। आओ दे बनवारी कहिए ना, इन्हें बाँट के गट्टे कर दिया जात है, अब कुछ नहीं दिया जाए। तब देखे तो कैसे अपने बिटिया के पढ़ावत हिन। ए बड़की अम्मा, हमरे पढ़ाई लिखाई का चिंता तू तनिको भर ना किहो। मास्टर जी हमसे कहे नहीं कि तोहार फीस स्कूल की तरफ से माफ है, हम लड़कन का पढ़ाईबो करबे अब। हे भगवान, ई का बा हम्मन के संगरी, जेका खत्ती हमरे गड्ढा खोदेन, वही गड्ढा में हमरे खुद गिर गएन। हे बड़की अम्मा, अब रोए गाए कोनो फायदा नाई है, जैसन करम किहे रहियो, वैसे फल पाई गइयो। भागे कि नाई दहिजरू पूत लोग, आपन करिखा का मुँह लइके हमरे आगे बिन खड़ा हो, चल भाग यहाँ से। आ बिटिया, आ चली घर में, चला हम पहले तोहार आरती उतार ली। अब का सोचान ही बड़की जिज्जी, हम्मन के गलती रहा, देखो भगवान इंसाफ कई दीन ही। अच्छा हे बहिनी बाबू लोग, जैसन हम्मन के संगरी भा है, वैसन आप लोगन के संगरी कब्बो ना हुए। एक नाते सही है, बिटिया बेटा में भेदभाव नाई किया जाए, दोनों के बराबर पढ़ावा जाए। हाँ बहिनी बाबू लोग, यह वीडियो के दूसर पार्ट बहुत जल्दी आवे वाला है, देखे के ना भूला जाए। वीडियो पसंद आवे तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल के सब्सक्राइब करके घंटी जरूर दबावा जाए। धन्यवाद।